जाई, जाई, लेकर लात मारब, तै रुपये माफ करब तहार। तब मार, मार सारे। मार, मार। ए सारे, मार। तू यहाँ आलू खोदता और सुबह तोहरे घर तहार औरत खोदत बाटे। हम कद्दू लाल मुंशी हर एक बात एकदम पते वाली करी थी, तेल लगाई के। अच्छा। हम उनकर औरत देखी साला, हुआँ गई रही, कतई तेल लगाई के। ए फलनवा, निकार बहरे, निकार फलनवा। का हो मुंशी, कैसे नरियात हा? नरियात ही, 4 साल ससुर मार कर्जा खाए बाटा। हम कद्दू लाल मुंशी हमेशा बात करी पते के, तेल लगाई के, ठीक है? कर्जा सही से अदा कई द्या। आज कर धीरे धीरे समय के साथे साथे ना ब्याज बढ़ाए दे भाई, खल जाए फिर। हम मुंशी लाल हमेशा पते के बात करी तेल लगाई के। अरे यार मुंशी, तोका दई देब, जात ही आलू खोदे, कुछ आलू बेचब, कुछ गोहूँ काटे, गोहूँ बेचब, तोका पूरा दई देब पैसा। अच्छा। हाँ। लेकिन एक बात ध्यान दे रे, जितने लेट करबा उतने ब्याज बढ़ाउब। हाँ, पते के बात करी हमेशा तेल लगाई लेकिन हिसाब से बढ़ाया ब्याज। ठीक है। ठीक है, दई देब लेकिन। ठीक, ठीक। सुन नहीं कि काम न काज कौनो, लइ लेइहैं कर्जा खाइए भर। चली हमहू घरे, राशन पानी गल्ला देखे के बा। यार करेजा, बहुत तगड़ी लागत हो यार लिपस्टिक में। बस, बस, तू इहे लिपस्टिक ये दिनों रात निहारे और तोका कोनो काम धंधा त बा नाई। अरे यार, करी त नाई काम। करेजा। हाँ? ई है कुदार। अच्छा। और एका आराम से ऐसे पकड़ा और आराम से जाए खोदा आलू, ठीक है? अच्छा, जब प्यार मोहब्बत वाली बात हो तो कहूँ आलू खोदवाबू, कहूँ धान कटवाबू, कहूँ गोहूँ कटवाबू। देखा, ई भड़ुआई वाली बात हमसे जिन करा, हम तोहार है, तू हमार है, एका सब जानत हैं। कबो कबो कमो उमो कइ लियो करा, घर में ही पसरा रहत है दिन भे। अच्छा, काम ना करी ता? अरे यार, कई के लगबो ना तो हम काल चापा बैठे बैठे। हाँ। यार जानू, तू जात है बहरो ना, तो हमरो मन नाई लगत, लेकिन का करी? देखत त दिनों दिन वैसे दुबराई जात ही। तू काम धंधा करते नाई, पैसे वैसे ढंग से कमाते आवे नाई, कहीं थी कमा करत, लिपस्टिक देखत बैठा रहबे ही, रखावत मेहरी के। अच्छा, काल देखे रहे सुबह वहीं आई बगल घूमत रहा ना। मतलब तोका हमरे ऊपर शंका बा, विश्वास नाई न आए? बिल्कुल शंका बा। काल सारू घूमत रहा नारी बगल। अरे तो ऊ घूमत रहा, हम ओकरे आगे पीछे थोड़ी ना घूमत रहे। यार करेजा, अब इतनी खूबसूरत मेहरारू ले आउबा त केहू न केहू तड़बई करे ना, ओका समझावा रच के। चला भियान त कहिए जे गाड़ी में कुदा डारब उनके हम। अच्छा ठीक बा, अब ज्यादा टाइम पास मत करा, हम जान दे तुमका बहकावत है, तेल जिन लगावा ज्यादा, जा पहले आ। चला ठीक है, जात है। ये तो ससुर हर बार जाई जाई, आई ताई जाई, इहन के इनकर काम रहत है, एको पैसा ना लेना ना देना ससुर के। चले, हमहू अपन काम करी। यही जो चलती आज मिली देखी, अहिन की नए घर, क्यों दिखात नाई बिया। चलती आज अब कस की। ए। लेकिन एक सेकंड। ई कवन हरी ससुरवा जात बाटई? चला, ई बहाने अंतिम 10,000 और चापम। जा बेटवा, जा। आराम से चप्पल उतार ली ना, फट फुट करे भाई। अच्छा। अरे दीदी। हाँ, इधर आ रे, अरे। कमल है यार, एकर लवकुशवा का औरत छेड़त बा। अरे, अरे, करेजा, तू? हाँ। तू तो मारे मार देहिए सोख गया। हम सोचे कि हाय घबराई गए हम एकदम। आज साला की है इतना गंदा छिनारा करत बा एकरे साथे? हमका तो पेल धुम उड़ो उड़ो फूट गयो, बताओ तो। अरे, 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 नाही करेजा, नाही लगबा। आवा, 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 चली। हमरे गए ना, आलू खोदे, आलू खोदे भेज दे। आलू खोदे गए, हम जल्दी खोदे। कहाँ कमरों लिया गया भाई? आती भाई, बहुत कोल लागत है। जान ना पावत है, आँख कमजोर होई के बात है। लेकिन तू ना बहुत करिए लागत है। का पहले वीडियो बनाए ले, हमार अँखिया कमजोर होई बा, एक कैमरा थोड़ी कमजोर बा। जौन आधा किलो पुट्टिये पी ले हो। अरे यार करेजा, पुट्टी ना आई, फाउंडेशन महंगा वाला लगाई थी, जानते कि नहीं आई? तू हूँ कहे तो फेयर लवली लगाई ले, लेकिन तू यही चक्कर में परेशान रहत है। कही थी फेयर लवली लगाई, लगाउबे ना करता, के चटक गोर हो जिया, करिए झाऊ से भैंसी खान दिखाते हैं तो एकदम। आवा बेटवा, आज तो रिकॉर्ड होई गे बाटा। का चपवाउब ना गणिये ओज्जर होई गे, आवा। ये फंस गया। हमारो बती सुनबो, इतना घमंड तो से मिले ही आई थी, करिए ना हो जा भाई। फेयर लवली लगाई, थोड़ा गोर हो जाबा, समझाए तू बतिये नहीं मानते। अबे घर दुई पैकेट लगाए का है फार की। अच्छा। सही में? और का? कौन और दिखात नहीं रे, कहाँ लगाया तू? यहाँ कह दी, दिखा, यहाँ कह दी। और उनका देखा, उनका कैसे कैसे चपकत यहाँ, बाबू बाबू करती हैं। साले। देखन, कतहूँ रास्ता में कौनो और तो ना साफ करी नहीं। देखा तू, एकदम सही सही बताया तू। रुक जा, रुक जा। हमरो नाम कद्दू मुंशी है। इनका आज हम ऊ चपवाई चपवाउब न तेल लगाई के दिमाग हरियरई होइ जाए। अगर जान जाइए मुंशी हियाँ झाँकत रहें तब तो हमरो पेलाई होइ जाए। अच्छा। चला अब तो ससुर 40,000 उनसे बकाया बाटई। ब्याज हो जाए तेल ले, ये ना फंसावई पाई। बस 10,000 उनके अनवतिया से मार दे भाई। आज हम इनका बताई छोड़ के। तो दूसरे का औरत दूसरे के साथ है, ये कौनो जमाना है साला? का हो लवकुश, तू काउ करता है? देखात नान तोका, आलू खोदत, अखी में ढक्कन लागबा का? ढक्कनवा नान, चाप देम अखिए फाड़ गए। हाँ। हम कद्दू लाल। हाँ। एकदम पते के बात करी थी। तू यहाँ आलू खोदता और शुभमो तोरे घर तहार औरत खोदत बाटे। अच्छा। तहार औरत दूसरे साथ छिनियारा करत बा। क्या बात कर रहे हैं? तेल लगाई के। ठीक, वो साली काल काल के औरत तोहार इज्जत नीलाम करत बा। बताओ, मैं गाँव के मुंशी, हम एका सब देख के बर्दाश्त कर पाउब? कतई बर्दाश्त ना होए। तुरंत चला, पहले ओकर फैसला करा। देख ला, काले कुदार पिटाए के लइके आए, धार मुड़ी नाई ना। अगर बस, हम कद्दू लाल मुंशी पूरा काम करी थे पते के, तेल लगाई के, प्रूफ के साथ। अच्छा। पहले एका देखा, या देखता है, या शुभमो आई, या तहार औरत बैठी बिया, या पकड़ के देखे, तोहरी आई ना, जूम कई दिखाई देते ही। हाँ यार। तो हम मुंशी कद्दू लाल पते के बात करी थी तेल लगाई के। वैसे चार्ज ज्यादा ना आई, चुक जाए तो भाई प्रूफो रखे के बा। अच्छा चला तो देखत है, चला। आवा। देख ली ना अपन मेहरारू करतूत। अरे यार मुंशी बैठा है लेके। हम कद्दू लाल मुंशी हमेशा काम करी तेल लगाई के, उतर जे ना चाप, 5,000 रुपये चाप बढ़ाऊ। हुआँ मेहरारू अलगे गांड मारा तो तोका 5,000 और बढ़ावा था। चला जो मार के। देबा कि पैदल चलबा? ना है भाई के, चला, चला। हुआँ मेहरारू अलग गांड मारा तो 5,000 और बढ़वावा था। हाँ, दो, आवा भाई, देखा ना हो 10,000 चापब। तोका हमारे बात पे विश्वास ना होता ही ने। ना है। तू आओ अपनी आँखें से देख लेना जुरई के, काहे टेंशन ले। चल बाहरे, एक लोटा पानी लाओ। इधर अंदर। करा, करा, देख ला, देख ला, तोका हमारे बात पे विश्वास ना होता ही ने, देखा, बोलावा, बोलावा। निकल रे, निकल रे, खुशी बा घरे में से। आई, तोहरे वजह से हम खुशी है क्या? हाँ, तबे कहीं कहाँ पूरा गाँव खुश बाटे साला। एक नंबर के बोले रहा, बोले रहा। निकल रे। हमार औरत खराब बताए छतवा। छतवा की एक शब्द जिन बोला, पुरखा के जमाना का है हमारे। अरे ओका पहले सही करते हैं, पोरखा फोरखा लेके आई है। उल्टा लागे जाए, सीधा लागे जाए, तो बोला बियाज जोड़ देबे भाई हम। भाई बियाज जोड़ देबे, पर हर 1 मिनट में बियाज ही तहा जुड़त रहे। पहले अपना औरत बुलावा, हिसाब होई। ठीक है रे, खुशी बा घरे बसे। कोई के चापी नहीं। कब बस कहा तक इनका निकरा, इनके तो ना निकरत ये हैं। अरे, अरे, अरे। का हो, का होत रहन घर में? अरे, अरे हो, हमका भेज दू आलू खोदे, तू घर में दोनों जने काव करता हुआ? हमार कौनो गलती नाहीं ना। ये आए जान जबरदस्ती, हम एका नाहीं बोलाए। तोहरन बोलाए आए जान। हम ना रे भाई, हम ना रे। तू ससुर। एक दाईं, एक दाईं मौके। मार सारे का, मार। अरे छोड़ दा, एका छोड़ दा, उसी पूछा के हमका कहू जा आलू खोदा, तू हुआँ घरे में आलू खोदवावत क्या हो? नाहीं, हम आलू नाहीं, यही जबरदस्ती करे से। देखो मार सारे के, मार। हमार मास्टर है, चाहे रे, ते काहे मारता है? मुंशी यही इज्जत से नाम लिए बताए देता ही। जाई, जाई, लेकर लात मारब, तै रुपये माफ करब तहार। तब मार, मार सारे। मार, मार। ऐसा नहीं। अरे मोबाइल, मोबाइल। अने बियाजी पैसे ले बाटी। भाई, ये माफ कर दे। का बोरे, केस माफ कर दे? केस माफ कर दे? कैसे माफ कर दे? केस निकरत बा सार, कैसे निकरत बा? कैसे निकरत है भाई? भैया, भैया, भैया। अब जिन मारा बहुत मार देते, हम मुंह फाड़ के देखा। देखा तही। लेकिन आज के बाद इधर दिखाई जिन पड़े। मुंशी ते ज्यादा फाय फाय जिन कर, किनारे चला तू पहले। गलती हो गई। लेकिन तय आज तक ले इतनी मेहरारू देख लीन, पर तोहरी कैसे मेहरारू ना देखी। अच्छा। बहुत मेहरारू देख चुका है। समझ रहे हो? एक नंबर के नागिन है, नागिन। कजर्रा पिए थे, दूध ना। क्या बात कर रहे हैं? कहाँ जाता है रे? मुंशी और ता भतरा मिल के मारे हमका, पलकिन एक तो बोले ना। अच्छा। वो तो डेरात रहे कि हमहू न मार खाई। ठीक है। मार खाते, पलकिन हम ना मारे। समझ गया। मारे चाहे होत ना, वही मारे। तो भतरा के सामने और मुंशी के सामने। अच्छा। समझे? हमारे नंबर, इंस्टाग्राम और फेसबुके वाला सब ब्लॉक कर दिए। आज बाद हमारे तरफ ना आँख उठा के देखे, ना हम तोरे तरफ देखबई, का ध्यान दी रहते। लेकिन तू मुंशी रास्ता मिलब्या, तार चेहरा पहचान ना आएगा, ध्यान दी रहा, बहुत मारे यार तू हमका। हम अपने दुकाने बैठे, गल्ला बैठे भी नहीं करत तोहरे ओरे। तो गल्ला वाली दुकानी पर गल्ला तोहरे मुँह में डाल देब और नीचे से डाल देब भाई। हमरे साथे जौन जौन होत बा, ई सब के कारण ई मुंशिया है। हमार इतना प्यारा आशिक शुभमवा, ई मुंशिया के वजह से पे लगा। अब एक एक के नाई, चार चार ठे भतार फंसाउब और इनकर फील्डिंग उड़वाउब हम। टेंशन जिन ला मुंशी, तोहरी चश्मा के ढक्कन ना हम जल्दी ही सेट कराउब, और ऐसन सेट कराउब ना कि दोबारा तोका फिर बनवावे के जरूरत ना पड़े। अच्छा। भुलाबे ना तू। अरे कहाँ? यहाँ पे लुगा साड़ी लपेट तुरंत निकल अब नैहरे अपने। अरे हाँ, हमार कौनो गलती रहा ही ना, ते चल पहले पैक कर। मेहर गोर मिलैया काली मगर छिनार न मिल।